का भा अम्मा? बहुत गाना गावत हऊ, हाँ। चाय पीबू का? नाही, हमार पैसवा कब देबू है? कैसन पैसा अम्मा? अरे बहिनी, तोहार आदमी लिहन हमसे 50,000 रुपया, हम बताओ बैंक में धरे होई तब मारे के सूद ब्याज मिलत। एक बात बतावा अम्मा, आदमी लिहे रहन, हम मांगे गए रहे का? अरे तू ना मांगा तो तोहरे कमवा से लिया रहन, कहा हमार मेहरारू बहुत बेराम बा। अरे तब उनकर मेहरारू बीमार बा तो वो मनसेधू हन कमात, तो हन हम कमात है, हमार मनसेधू हमसे कभो ना कहन हम उनकर 50,000 रुपया ले आई। मनसेधू ले हन, मनसेधू लगे तगादा करे जावा करा, मेहरारू के लगे जिन आवा करा। अरे तू काहे इतना तो झगड़ा करत हऊ है, ई सोचे के चाहे कि हम दे दिए, हमार का बेटिया बेराम, पतोह बेराम, सब इतना हम कर्जा लेकर दवाई करावत है। ई नाई, के ना जानता, पूरा गाँव के मनई जानत हन कि हमार मनसेधू पियक्कड़ बा। तू पैसा दिहू काहे के? जब दिहू हऊ तो जा हुई नहीं से मांगा। हमरे नाई नहीं अम्मा 50,000 रुपया, हम केकर कमाई पाई धरी जौन तोहिन देई। ठीक बा, अब न जरूरत लागे। अरे जरूरत लागे, जब हम मांगब, हमें दुहू, तब हमसे मांगे आऊ। मनसेधू लेहेब ना, जाइके मनसेधू से तगादा करा। ओ नदी ग्याड़ू कितना जने खाई खाई चला गन अपना परदेस, अब न 1 रुपया देत हन, न लेत हन। अब चारों ओरी जेकर जेकर लइ गन मोच मोच, हमरे लगे सब तगादा करे आवत हन। हम खरिया के नोट धरे है देवे बिना। अरे दुलहिन चिल्ला जिन, कोनो लायक दुलहिन चिल्लात नाई है ना, अम्मा सही कहत है। अरे बाप। भर सबेर चली अबू तगादा करई। उहे हाल बा, अपन धनो दे धर्मो गरमा लगावई के। हाँ, तो हमरे भतारे से कहा, हमरे लगे जिन आवा करा तगादा करई। मैं नंबर दे दूँ, हम ले। हम नंबर का करई दे, पैसा जैसे दे देगा वैसे नंबर ले ले चाहत रहा, हमसे का मतलब बा? ठीक बा, वो तो हाँ। बिहान ले आ ले बोल के। हाँ, तो जा ले लूहू ने। भर सबेर तगादा करे चली आवत ही, इनके से के लाजउ नाई लागत है, दुपहरिया तिजहरिया आवे, भर संझा, भर सबेर, बहिनी हमार पैसवा, बहिनी हमार पैसवा, ला पैसवा घाबू दे देबै। 50,000 डॉक्टर मांगे। कहाँ जात हऊ? का भे अम्मा दादी? चला डॉक्टर, लड़का बहुत ज्यादा बीमार हो गया, चला अम्मा। अरे तू चिल्ला जिन माँ, बतिया सुने, एको रुपया नाई दिए। काहे ना दी? अब का हम दिए हऊ, जेकर दिए जाओ से मांगा। है ना रिंका? अब का सही बात है, उनका दे दो। ले अम्मा, तू बस यहीं रुका, अब्बे हम पैसा उनसे लेके आते, कैसे न देंगे? उनकर बाप कमाए के उनके आदमी के भतारी के देबा का, जौन हमें पैसा न देंगे? चलते देखब ना कैसे न देंगे। बतावा भगवान, बरसत ना रहन, बरसत ना रहन, इतना पानी, इतना पानी बरस देहन, पानी त पानी संगे हउवउ लइके आएन, जेतना पेड़ पौधा रहा कुल गिराए देहन। अब बतावा, इतना मेहनत से जोन्हरी बोई गया, गोड़ निराई गया, और जौन है इलैतिया बिलैतिया बबूर रहा कुल गिर गया, कुल एक ओरी से समथर कई देहे हैं। अब का कही जाए, अब आई ये मनई ढकेले हो तो लड़ाई होई जात, लेकिन भगवान ढकेले देखा ना। तोहई मेहर भतार के न समथर कई दे। अरे हमई मेहरी भतारे काहे समथर कई देई? हम मेहर भतार केहू का बिगाड़े हई? हाँ, हाँ, तोहे तो भगवान बनाई भेजे हन ना। और तोहे के कहे से हमरे दुआरे आवे के? जब आवत हूँ सास पतोह लंका डाइन होई के आवत हूँ कर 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 करत कहीं। ठीक बा। मुँह ना पिरात का तोहा सभी के? नहीं तो चाचा कर तू ना पिरात है। हमार ना पिरात है। ला 50,000 रुपया दे। हाँ, 50,000 रुपया। जा हमार भतार लेब, हमरे भतारे से मांगा, हमसे ना मतलब बा। काहे ना मतलब बा? अंदर अंदर कुछ चाप लेगो, नील लेगो, का तो हमसे ना मतलब बा? हमार भतार हमें बताए नाई बा कि हम उनकर 50,000 रुपया ले है। अब तू सास बताओ, चारों ओरी गावत हऊ, हमार 50,000 हम 50,000 रुपया दे से हमार मूड़ दे। हे देखा, 50,000 रुपया तू सास पतोह देखत है, पूरा गांव भर टहर के हमार 50,000 रुपया लेइन, हमार 50,000 रुपया लेइन। और जे लेहे बा ते के पता ही नाई बा कि हमें 50,000 रुपया तोहार भतार देहे बा कि तोहार ससुर देहे बा, के देहे बा, हमें पता ही नाई बा। जे के देहे हऊ बहिनी, सास पतोह जाइके मांगा, हमें न देहे हऊ ना हम जानी। अरे हाँ, दे दे अपने भतरा के नंबर, तो हम कुल अपन पैसा मंगा ले। अरे हमरे भतरा के नंबरवा का तोहरे सभी के लगे नाई है? दिन भर फोन लगाई लगाई तब तो चाय पियाई पियाई परचाए रहू ना। हाँ, चाय पिए के तू परचा। हाँ, आई ना। हमरे दुआरे से चले जाओ, झगड़ा जिन करू, बता देत है। बहली के होती। हाँ, हम कबो झगड़ा नाई करी, कबो केहू दुआरे न जाई आई, हम कबो देखू गाँव भर टहरत। तू सास पतोह लंका डाइन मंथरा भई रहत एक गाँव ना चार गाँव नाचत हूँ। तोहरे के नाई मंथरा नाई है, हम ये दुआरे हुए दुआरे पलटनिया मारी। हाँ, देखत है दुआर छोड़ के आई बैठी है यहाँ। अरे अपने दुआरे बैठी है ना रे, कौन से दूसरे दुआरे चली गए? तो अपने दुआरे बैठे, दूसरे दुआरे बैठे में का जाता है? अरे तोरे के नाई पूरा गाँव टहरी त नाई मांग मांग खाई त नाई, पता नहीं केतना खाती, इनका भरता ही नाई ना। अपने भतारो कमाई खाई, गाँव भर डोल डोल मांग जैसा तो 50 जल नील ले तब पेट नाहीं भरत है। हमें देहे रहे का? अब देखा, ज्यादा जिन बोलू, अगर हमें देहे हो तो बतावा, अबे हम तोहार 50,000 ना, 1 लाख दे देब हम। देत रहे बेटा तरा। बेटा तरा देहे रहे। चोरी चक्का की अम्मा से अपने जिन बताऊ, त हम तोरे अम्मा के नाहीं बता, चुप्पे से दिवाली कारिस दे देहे। अरे तू तोहर अम्मा दुनो जनी चोट्टिन हऊ। आऊ है। चोट्टिन तू हुआ ता। उ जौन बुढ़िया तोर बना खाली देखे में सीधी लागत, अंदर की बहुत गड़बड़ बा, बुलबुल सांप है उ। तैं बुलबुल सांप, तोर माई बुलबुल सांप, ये सिखाए हैं ना जाए के ससुर में ऐसे करू। आई सुबेरे हमार दुलहिन 50,000 रुपया दई द्या, ओनसे नाहीं बनत, अब तुहई पठाई दिन जो तई लड़के आव। तोहन एकदम कुकुरई है का रे? तो तोहन कुकुर होबे। और जो तोहन के जतिया कुकुर है। तोर जतिया कुकुर है रे। अरे तोर नैहर कुकुर। तोर नैहर, अगर हमरे जाति जाबू ना तब ही गिराई तोहई काढ़ब। अब जाति के नाहीं सुनू का भवा है? आइन है। जात बिरादर देखै आइन है। नाहीं तब का देखी, तो शकल देखी चुरैलेस। देख, हमार शकल देख, देख, कितनी बढ़िया हम हई, देख, जैसे चौधरियाइन हई हम रे। ए, हट गेल ले। ले। कहते चले जाओ मेरे दुआरे से, कुकुरे। इतना सुंदर चेहरा पे यही माटी लगाई दी। चौधरियाइन ए, नहा खोई के मरबू तू हमें। कंडीशनर लियाए हो तू लगाई दे तू, कौनो पाउडर लगाई दे तू, माटी रगड़ दू। ऐसे गोबरा लगाई ले मोहना पे। तै जो रे खेतवा में लगाई ले जो। कहीं जा लगाई ले, हम का का लगाई, हमार कवन इच्छा बाटे मेकअप करे के। हे देखा दुलहिन, चपर चपर बोलू जिन, मार दे मुँह फाड़िए चली जाऊ हमरे दुआरे ना से। जा। हाँ। का करबू? तू हमरे दुआरे सटके चली जाओ, कबो हमरे दुआरे आऊ जिन, सास पतोह बताई पहले देत हई। 50,000 रुपया दे तब जा। 50,000 रुपया जा सपना देख। जो हमरे भतारे के नंबर लेबे ले ली, ले जो बतियाई के मांग ले। मोबाइल लई चलत है तई। तो का करी? इतना हैंडसम है, भतार घरे बटबे नहीं किया, काले आइन है, आज से एमआई के मोबाइल लई चलत है, बा। अबे मोबाइल ही लई चलत है ना, कल देखो लैपटॉप लई चलत। हमहू सब बियाहे दोंगे आए रे, हमरे से जमाना में ना इतनी बड़ी के मोबाइल रहे, वो आदमी लई चला, मेहरारू लई चलबे न करा। हाँ, चल नंबर लिख, बहस जिन कर। हाँ, बोल। 95 95 57 57 58 58 69 70 जो लेके। 69 70। हाँ। का रे, ई तो तोर बहिनी नंबर है ने? हाँ, तो जो हमरे बहिनिया से दाग दिए, जो लेके। कहती हमरे आदमिया खाई तो हमरे बहिनिया बता, बता। अच्छा लागत दुनो जने सीमा अदला बदली कइले। हाँ, हाँ, जा, जा लेके बतिया। इहे लगाओ फोन वाला। हमार मन से दुगो नदिया गाड़ा इतना पियत, इतना पियत ना, वही सड़ुआइनिया के लगत रहत लइके बम्बई। और तोहर बहिन तोहरे सौतन बन गई, अरे राम हो। हाँ, हाँ, चल, आजकल चलत कुल जो जमाना ही चला बा। खुश है, हमार कौन दुखी बात बा। हाँ, तो जाबू, अब उठ के दे दे नंबर। फोनवा लगा ले। यही बतियाबू का? हाँ, और का? ये हमरे कपारे चुरा, हम चली जाबी, सट जाओ हमरे दुआरे से। ना जा, बिना फोन लगाए ना जा, ताकि तुहूँ तो हो जाए यकीन कि पैसा दे है। जा, पता नहीं कवन महतारी तोहई बर्रे खाई के पैदा करे, चर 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 करे हऊ। तोहर खेतवा में, जो खेतवा में अपना ओका खाई के पैदा करे हैं। जाबे कि नहीं ऐसे? जो उठ जा, नहीं अब तू। जात है, लेकिन अब ना, तो पिए कर है कि अगर हाँ, हाँ, जा। ओका बढ़ा देबे 1 लाख। जा बे यहाँ से। जा बे यहाँ से। तोरे से किनारे कबो हम केहू दुआरे लड़े ना जात रहे। तू सब आते ना हमरे दुआरे चले जाओ, वहीं जा बतिया। अरे देखो, तनु गमाई ना बन है, बतलाइन ले बैठे ना। जो, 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 जो। देख, 300 तन ना हो जाए। हाँ, जो। कुकुरे से। हम तो कबो सोचे ना रहे कि ई अम्मा के पतोह इतनी चरचरई निकर जाए। आए बतावा बे, काले आए है, आज परपरात इतना लड़त हिया। हमहू सब बियाहे गौने आए रहे, कबो हमारे से केहू बोली ना सुने। उ तो अब देखी देखल मुँह ना खुल के लड़े लगे। पहले कहाँ लड़त रहे हम सभी। अब ई अम्मा के पतोह, अम्मा के पतोह तो बड़ी डेंजर निकरी भैया। ई तो दिन दुपहरे कब केकर डंस ले पताउ ना चले। सास त कम रही, हमें लागत वो बूढ़ा लड़त नाहीं रही, ई पतोहिए के देख देख के लड़े लगिन। सास पतोह भल बाइन जैस बाइन, कम से कम जेकरे दुआरे जाई ना सब दूर दूर आके बहाई दे नहीं। केहू दुआरे बैठे लाए हैं, इनका से शकल नाहीं न केहू दुआरे बैठे लाए, इतनी कुकुर त हैं न सभी। डायन हैं कि मेहरारू? हम हई एक गाँव भर के चौधरियाइन, देखा केतनी नीक के हई, हमार शकल सूरत केतना नीक बा, हम केतनी नीक हई। हमरे जैसे बने बिने ना 200 जनम ले जाबू सास पतोह, तब बनबू पूजा जैसे। हम गाँव भर के चौधरियाइन हई, और हमार मनसेधू सबके सामने गरियाइत है, और आड़े ना मनसेधू बहुत मानित है। काहे गरियाइत आदमी रच के पियत है हमार, और सबकर पैसा लइ लइ बैठा हैं, और जब सामने ना केहू गरियाई तो सब कहीं मनसेधुआ मेहररुआ दुनो मिला हैं, तो एक जने के दबइ के पड़त है, एक जने के उसकइ के पड़त है भैया। आज के जमाना में इहे करे के चाही। सब देख देख जरत हैं, हमें चौधरियाइन के देख के सब जरत हैं। पता न केतना केकरे आँखी मरचा फूटत या। ई बुढ़िया बगले के रही, सोचे बहुत सही बा, ई तो हमें देख के औरो सुलुग जाता, एकरे छाती में आग फूक देत है। अरे मारा, चौधरियाइन हम रहे गाँव भरे केना नाई झगड़ा कइले, हमरे चेहरा के मेकअप उतर गवा। अरे बाप रे बाप। चली घरे आपन काज काम करी, इन्हन चक्कर में रहब ना त पड़इ रहि जाब हम।